अरे यार रिश्तेदार भैया, रुका यार, ए। रह जा। रुका यार। अरे यार भैया, रुका यार, ए। रह जा यार, प्रेशर लगे बहुत जोर यार। भैया, सुन तो ले भैया यार। नहीं यार, झाड़े लगेगी। अरे यार, ना सुनबे ना? नहीं, हट। बीड़िए भूल के ससुरी, का बताई यार। अब का भा हो भैया? गजब होइ गया यार। का गजब होइ गया भैया? अरे यार, होइ गया यार। का होइ गया, बताओ भैया कुछ यार। यार, सामान भूल गए यार हम। कौन सामान? कुछ नाव गाँव है? बीड़ी भूल गए यार हम। अरे एमा बड़ी बात है यार, बीड़ी तो अकेल भुलाना भैया यार। गैर बीड़ी के यार प्रेशर ना बने, तोका का पता है? धुआं की माछी है यार, गैर धुआं के यार उजी है ना। आदत पड़ गया है यार बीड़ी क अब। का आदत पड़ गया? उस तरह हारे गाड़े ना रहे तो कैसे करबे? झाड़े ना उतरे और का? अरे यार, तात बहुत बड़ी समस्या है। चल तैयार कर दो, बीड़ी उड़ी फेंके हो तो पी ले दोबारा, उतर जे के जान उतरे खो यार। को भैया, एक बीड़ी कै दिन पियत होबे यार? अरे समस्या आ जाए यार। अरे यार, तू यार एक बीड़ी 4-5 दिन लागत आ पियत है यार। बहरू, ए बहरुआ, ए सारे बहरुआ। का बा भैया, तोरे झाड़े लाग रहन बा। अरे सारे, तो हम गोहरावत हई। का बा भैया, बताओ का बा? कहाँ रहा यार, बहुत दिन बाद आवत है यार। कहाँ खाद छितराई आए हो? अरे सारे, खाद नहीं, कहा थे, कहाँ रहा, बहुत दिन बाद आज दिखाई पड़ता है। अच्छा, हमका नहीं जानते, बहुत बड़ी कंपनी में हम काम करी था, जानते नहीं? जहाँ हम रही था ना, वहाँ 100, 200, 300 आदमी हमरे अंदर काम करत थी, सारे। कौनो ओहदा भैया का यार? नहीं, ओहदा नहीं, 10 मंजिला के घर है, बिल्डिंग। हाँ, हाँ। समझता ना? वो सबसे ऊपर हम ही रही था और सब तरे रहा थी, तो सबसे तरेन तो काम करता है 100-200 आदमी। भक, चूतिया सारे, दिहाड़ी करे वाला काम तो सारे, मतलब, हमारे डीएम बन गए, भट। नहीं यार, इतना हाली थोड़ी डीएम बन जाबे यार, मेहनत करे के पड़ा था। और भैया, फिर गाँव देश का हाल चाल बतावा। सब ठीक है, घुट्टू ना रहे यार। हाँ। घुट्टू के बेटौना सुगिया जोर रहा। हाँ। यार, एक्सपायर हो गया यार। एम्पायर? अरे यार, ये तो यार खुशी की बात है यार भैया। अरे सारे बैरंठी साले नहीं के, एक्सपायर होए कहत ही यार। यार, एम्पायर हो गए ना यार भैया, फिर मिठाई उठाई खवाओ यार भैया। ए, जाना यार, तोरे गाँव के हैं यार। हट, तू सारे बैरा पेला जावे कहता हूँ, तोका पक्का घुटुआ पेले तरह का सारे एम्पायर, एम्पायर। को ओकरे सफलता से तोका जलन होत है यार? जलन नहीं, पलन होते साले। कहीं आठ दो सुना कुछ और है, बैरंठी राम। तो यार, तोका खुशी हो चाहिए यार। तो खुशी हुआ सारे के, भट। जा झाड़े करा, हम ही नहीं, जा झाड़े के आवा जल्दी, या हिन बैठा था। तोरी चुनरी बा लाल लाल रे, रोड पे चलेलू कमाल। ओह, अरे यार, कांटा रख रहा हूँ। ओह, अरे यार। यार, लग गया यार इतना तेज। अरे भैया, घुट्टू भैया, कहाँ है? हमहू से लौटा है भा? यार, तोरे यार बेटवा के बारे में यार बहुत मस्त यार हम सुनत है यार। जब से यार तोरे बेटवा के यार सुन ले यार ना, हमार जीरा यार एकदम गदगद हो गया है यार। का यार भैया, ऐठा था यार। यार भैया यार, तोका खुशी हो जाए का भाई, झुराने सा है यार। पूरा यार गाँव कितना खुशहाली मनावत है यार। जोन जाने जोन हमरे खितई है ना, वो मिठाई बांटे का था यार। यार तोका खुशी हो एक बात क्या यार, हंसा यार तनी के। हंसबे यार। खितई भैया मिठाइया बटबे? हाँ, हाँ, बांटब रे सारे, पर काहे लिए रे? या सुग्गी के बाबू आए हैं, जोन कहत रहा। या इन तो यार एकदम मुरझरान है यार, इनका खुशी हो चाहिए यार भैया। अरे सारे रह के आज चापा गया घुट्टू सारे ने, भाग सारे ने। अरे यार भैया, खुशी की बात क्या गई मारता भैया। दोस्तों, हमारा वीडियो आप सबको कैसा लगा? अच्छा लगा हो तो चैनल को सब्सक्राइब करें और लाइक करें, ज़्यादा से ज़्यादा शेयर करें दोस्त। कमेंट में ज़रूर बताएं हमारा वीडियो आप सबको कैसे लगा। और कमेंट करके बताओ भैया, कमेंट करें हर एक वीडियो में। आप सब कमेंट करें, भूल गए। धान लगात रहे बिना वीडियो नहीं बन पावत भैया। अरे वीडियो को चाप के जाए, अब की बार देख ले बराबर।